रुको, रुको, रुको। अरे, आराम, आराम। यहाँ पर आनंद बाबू हैं क्या? हाँ। अच्छा, अच्छा। हमें आनंद बाबू जी से बातचीत करनी है। अरे आनंद बाबू। राम राम चाचा। राम राम, राम राम। बेटा हो, हाल चाल सब बढ़िया है? हाँ, बढ़िया। थोड़ा धान वान लाग रहा है, तो वही लिखा पढ़ी करी था कि कितने जने में पैसा बा, कितनी खाद पड़ी है। अरे, बहुत बढ़िया बच्चा, ये तो काम धाम पर तो काम करना ही चाहिए बच्चा। अबकी 20 बीघा धान लगवान है। अरे, बहुत बढ़िया। धान का तो इतने टाइम सीजन ही चल रहा है, सभी कोई लगवा रहा है। और लगवा दे, 4 मन गल्ला हो जाए घर में, खुशियाली आ जाएंगी। बहुत बढ़िया। तो उसका हिसाब किताब बच्चा लगा रहे हो? हाँ, कितने खाद लगी, कितना लेबर चार्ज है, सब वही जोड़ रहे थे। अच्छा। तो अबकी कैसे मजदूरों की मजदूरी चल रही बेटा? बढ़िया चल रही मजदूरी है। कितने वैसे मजदूरी है जो ले 500 रुपए है लेबरी है गाँव में। अच्छा, 500 रुपए। अच्छा, अच्छा, अच्छा। ट्रैक्टर वैक्टर से जुताई उताई करवाया होगा बच्चा, है ना? सब कराया तभी तो। हाँ। नहीं, बहुत बढ़िया। 20 बीघा खेती में कम से कम 40,000 रुपया लग गया। नहीं, नहीं बच्चा, बहुत पैसे लगाया, बहुत भाई मेहनती लड़के हो। हम तुम्हारी बात को, इस बात को तारीफ करबे कि बेटा सब चीजों के हिसाब किताब करता है हमारा बच्चा। और आनंद बाबू? और सब बढ़िया है, बिजी रहे बस। अब हमका तुम बेटा पापा कहा करो। यार सागर चाचा, फालतू की बात न करा करो, समझो यार, हाँ? नहीं बेटा, पापा। जब छोट छोट रही तब तुम कहते रहे, "बप्पा कहा, बप्पा कहा।" काफी कम पड़ता, तब छोट रही तब ले आते रही, समझो, हाँ? अरे बेटा, पापा कहा करो, हम पापा हैं। पापा नहीं है। हमका जीजा कहा, हम तुमका कोल्ड ड्रिंक समोसा सब मंगवा दे यहाँ। नहीं बेटा, देखो, पापा हम पहले से थे, इसमें कोई गलत वाली बात नहीं है। पापा नहीं तो हमारा चाचा है, चाचा कहा तुमका, हाँ? नहीं, अब तुमको पापा ही कहना पड़ेगा। पापा काहे कही यार? तब छोट रहे, तब सब लड़के गाँव पूरा कहा तो रहे कि कम पड़ दे, देख, हमका बप्पा कहा, हमका बप्पा कहा, तो का हो गया? एक बात है, बच्चा हो रहे हो, कि पापा कह दे तो का कोई छोटा हो जाएगा? कोई छोटा नहीं होता है बच्चा, हम पापा तुम्हारे लगते हैं। तुम हमका जीजा कहो यार, हाँ? जीजा बच्चा, हम तुमका कैसे कही? तुम लड़का आए हो, वैसे तो तुमका बुआ लड़का नहीं, तुम्हारा भतीजा है ना, माँ? अरे भतीजे आए हो तो सबसे बड़के, जब तुमका कह देन कि पापा कह दियो तो कहीं मैं गलत का कह दीन? कहने बहुत फर्क है बप्पा और माँ, हाँ। अरे तुम्हारा बप्पा तो हुआँ परदेस में रहत ही रहे। परदेस का आवत रहे का बप्पा हमारे? आवत रहे, तीसरे साल आवत रहे बप्पा हमारे। बप्पा हुआँ विदेश में रहत रहे तो अब ध्यान सब कुछ रेख देख हम ही तो सब कुछ करे के रहे। यही बताओ बच्चन, अब अम्मा खातिर कुछ ला के खाए पिए के मन होइगा तो उनका को लेके देत? तो इसलिए जो है हमका बच्चा पापा कहा करो। अब आज हम तुमका जल्दबाजी में दोस्त, पानी, अरे ले बेटा पानी पी, पानी ले। अब तो बेटा पापा कहे। नहीं, पापा नहीं कहेंगे यार, तुम जब तक हमका जीजा न कहियो, समझो? हाँ। नहीं बेटा, पानी देखो बेटा, पहले पानी पी बेटा। तुम्हारे चक्कर से हम आज रोडवा रह गए, हमारे 10-12 लड़का होती हैं। तुम्हारी बहनी हमारे साइज के हमजोली के रही, चाहे तू बारात करा दे तू, लेकिन नहीं बारात करा हो। पानी पी बेटा, पानी पी। नहीं, अबे कौनो बहन तुम्हारे आगे तो लागे लगा, कौनो हो दूर हो, तो हम बारात कराओ तो पानी पिया हम। ऐसे पानी नहीं पिया हम। पानी पी बेटा। नहीं, पहले कहा हो बेटा, अच्छा, तुम्हारा बारात कराओ। टॉफी मंगाऊं? हाँ? टॉफी मंगाऊं? नहीं, टॉफी नहीं है। छोटे में तो पापा कहते थे। तब जानकारी नहीं रहा, चाचा पापा में फर्क का, तब कहे तब फट कर चल, पापा आओ, पापा, पापा, पापा। अब तीनों क्या बड़े हो गए तो खेती बाड़ी का काम संभालने लगे, तो अब पापा कहने बंद कर दिया। तुम्हारे चक्कर से हम रड़ुआ रह गए ना, समझे हो? हाँ। हाँ? हाँ? नहीं, नहीं बेटा, पानी पी। नहीं, पहले बारात करावा, कहा अपनी बहन के साथे, तो हम बारात करब, नहीं करब, हाँ? बेटा, पानी पी। पानी पी। कौन ना सकी हो, लागे लगा, वो टोला पड़ोस में उनके साथे बारात कराओ, हाँ। नहीं, पानी पी बेटा, पानी पी बेटा, पानी पी। पानी नहीं, पहले बारात करावा, बाबू, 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 ले पानी पी, पानी पी, भी बातचीत होती है। हैं बाबू, पानी। और बेटा सुनाओ। सुनाओ का, सब बढ़िया है यार, हाँ। कबो कबो हमका बड़ा अफसोस होता है यार, हाँ। क्या जमाना लड़का होती, पढ़ती लिखती जिम्मेदारी होता है यार। पापा है तो पापा तो रही भाई, हम पापा है ना, चाचा पापा बराबर ही होता है। और तुम पापा कहने में शर्माते हो। चाचा का हम चाचा हो यार, हाँ? नहीं, तुमका पापा कहना पड़ेगा बेटा, ये बात ध्यान कर लीनो। तुम हमका जीजा कहो, तब हम कहा वहाँ। अब जहाँ बहिनी करे के रहता कई दिन है, अब तुम हमका जो है पापा कहा करो बेटा। पापा कहोगे, तुम्हारे घर मा हम रेख देख सब चीज की समस्या हल करी थे। आखिर हम तुम सगे भतीजे आए हो, कौनो लागे लगाए तो आए हो ना, तो आखिर पापा कह देहो तो कौनो छोट थोड़ी पड़ जाई हो, हैं? नहीं, पापा नहीं, चाचा कहा तुमका। नहीं, पापा कहना पड़ेगा। पानी पी ले बेटा, पानी पी ले। पानी हम तुमका कोल्ड ड्रिंक समोसा सब मंगा रहे हैं यार, आज हमका तुम जीजा कहो, हाँ। नहीं बेटा, हम जो कह रहे हैं पहले पानी पी, पानी पी, पानी पी। तो कौन ड्यू पियो, पेप्सी, थम्स अप कौन पियो? नहीं, नहीं, बेटा, तुम नाने बहुत पूरे गाँव को लेकर का होत रहा यार, हाँ, बेटा, ए बच्चा, टॉफी ले आ बेटा। कापी बैठक मंगाए अपने। हम मंगा देना पेप्सी आज। लेकिन तुमका दीदा काहे परी आज सबके सामने, हाँ? नहीं, नहीं, नहीं। देखो, पहले पूरी बात सुन लो। हम बप्पा हैं, बप्पा रहेंगे। और तुम्हारी मम्मी इधर उधर जाती आती थी, वो समस्या में सबसे, पापा तो परदेस रहते थे। तुम लोगों को तो हमारे बच्चे हुए ना, पापा तो वहाँ विदेश रहते थे। आज बप्पा कहने में तुम शर्माते हो। आखिर खून तो मेरे है ना। विदेश में कहाँ? विदेश से 3 साल बाद आते थे, हर तीसरे साल, हर तीसरे साल में। वो क्या खोदते थे, यहाँ सब बंजर खेती हो जाती थी, हम ना होते तो आगे गाड़ी नहीं चलती बेटा। अच्छा, पैसा ला, ठंडा ले, बैग लगा हो जाएगा हमका। हाँ। तो ऐसा है ना कि जितनी हम बात कह रहे हैं ना, पापा आप कहो, पापा नहीं कहोगे तो बात नहीं बनेगी बेटा। फिर हम रेख देख नहीं करेंगे घर का, ये भी ध्यान कर लियो। जो 36 बीघा खेती लगवाओ तो फिर ऐसे रह जाई। हाँ, इतनी ध्यान कर लीलो बेटा, उसका जवाब आप दो। पापा हमको कहते रहोगे तो आपको कोई तकलीफ नहीं। नहीं, नहीं यार, पापा और तुम्हारी शादी भी कराएंगे बेटा, काहे परेशान? शादी अब का करे हो यार, हाँ? नहीं, शादी करवाएंगे। अब देखो, कहीं से बढ़िया सी लड़की देखता हूँ। अब बुढ़ा के सब करंट बनम खत्म हो गया शरीर के, करंट अभी हम साले को वो बढ़िया वाला बिस्कुट खवाइबे, तहाँ करंट तुम्हारे अंदर आने लगेगा। अब बुढ़ा के करंट नहीं बनब शुरू, का बारात करंट बनेगा जब उम्र है तब तो कराओ नहीं ना। जब करंट अभी हमारे अंदर बनता है तो बेटे के अंदर काहे नहीं करंट बनेगा? अभी काहे में बुढ़ा गए हो? नए लौंडे हो, ये दाढ़ी रखाने का शौक है तुम्हारे अंदर, अभी काहे में? तरह तरह की लड़की तुम पर मरेंगी। अभी तुम टेंशन ना रखो बेटा, तुम्हारी शादी की हम तलाश करते हैं। देखो, आज ये रिश्ता की बातचीत करते हैं। गुस्सा ना हुओ बेटा। हाँ, लेकिन चाचा कहा तुम बारात कराओ चाहे ना कराओ, कहना पड़ेगा बेटा, पापा। ये बात तुमको पक्की बात है, पापा कहोगे तो कोई तकलीफ नहीं रहेगी। पापा कहने में कौन सा छोटे पड़ जाओगे? हमारी अम्मा तो बार बार कहा तू, हाँ, कि हम राखित रही, जो रखत रहे, तो राखित रहे तो तुम्हारी बहन जो सासू जाति रखते रहे तो नहीं होती यार, तो हाँ, मम्मी का उधर के मुसलमान है, परेशान करे लागी रहा है, तब हमारा उनका दोनों जने के साथ बना। तुम्हारी बहन तो सासू जाति रखत रहे, अरे हम तो मुसलमान है, हमारे अम्मा रखत रहे, मौसी रखत रहे। तुम तो बच्चा हो के ऐसी बातें करते हो, ऐसी बातें नहीं करना चाहिए बाबू। अब तुम, अब बेटा सयाने हो गए हो, चाहे कुछ हो कह लो। पापा ना कहा बारात कराओ चाहे ना कराओ तुम, हाँ? नहीं तो, ए बेटा, बाप तो बनने पड़ेगा। पापा तो आपके वैसे भी नहीं रह गए। चाचा का वो, हाँ? नहीं, नहीं, पापा वैसे भी नहीं रह गए। अब हम ही तो हर जगह जाना पड़ेगा। अब कहीं समधियारों का नंबर आ जाएगा तो हम ही करना पड़ेगा। बेटा नाराज ना हो, आप पापा कहोगे कोई तकलीफ नहीं पड़ेगी। पापा कह के देखो एक बार, प्यार उसमें छलक जाएगा। पहले तुम जीजा कहो, तब कोल्ड ड्रिंक समोसा हम मंगाब, समझो? हाँ। देखो बेटा, तुमको पापा कहना ही पड़ेगा, नहीं तो भी हो जाएगी लड़ाई। लड़ाई हो जाने तो हो जाने दो लड़ाई, हाँ। नहीं, ये कोई तरीका वाली बात नहीं, तुमको पापा कहना ही पड़ेगा। लड़ाई। हाँ। पहले जो कहते तो करित रही, समझो? हाँ। हाँ। कहूँ एक चिट्ठी लिख के दे, हम नानू तुम्हारा कितना मदद करें हैं। हाँ, तो मदद की ना, तो आज भी मदद करो। फलाने क्या चिट्ठी लिख लिख दे देते रहो, दे देते रहे, तब फोन जमाना रहते नहीं रहा। हाँ, तो उस दिन तुम भूल गए हमका। नहीं, तो भूले ना कैसे रे? उन्हें घर में चिट्ठी, उन्हें घर में चिट्ठी दे आओ। पूरा टाकिया हमका बना रहो तुम, हाँ। और खाल खवाओ तो रहा, खाली कंपट दे दो, ना, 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 कंपट चलते रहे, एक आधा कंपट दे देते रहे। पहले की कंपट की कीमत भी थी। आज क्या है? पहले के कंपटों में जो स्वाद था, आज कोई चीज में स्वाद नहीं है। तुम्हारा चिट्ठी दिए, हम एक बार मार खा गए नहीं, हम उनके घर तो बच्चा दिए गए ना, तब बोले नहीं घर में, हाँ। चलो, कोई बात नहीं, तुम कह रहे बिटिया को दे, हम दे, मेरिया को नहीं किया। चलो, कौनी बात महतारी कहा, तुम्हारे चक्कर से कितनी दिक्कत है झेले ना, लेकिन उसके बावजूद आज हम रड़ुआ है ना। नहीं बेटा, शादी कराएंगे, रिश्ते की बातचीत चल रही है। रिश्ते देखो तो इतने चक्कर चलती रहे, अच्छा, सब जगह हमें चिट्ठी ले ले जाए तेरे भाई, तब फोन तो रहा नहीं ना। जे ले जाते नहीं, ले जाते चिट्ठी, झूठी कही था। लेकिन बेटा, हम ये गंदे काम नहीं किया है, अब खाली तुम्हारी मम्मी के अलावा। चिट्ठी में लिखा कहीं पर मम्मी ते खाली तुम्हारे से बोला चाला, हंसन बोले ना, बाकी कोई चक्कर नहीं था। चिट्ठी हम तो वही मजबूरी थी। चिट्ठी में का लिखा, का नहीं मम्मी के चक्कर में मजबूरी थी, और लड़के और आदमी पीछे पड़ने लगी, तो हम ही कहा, हम ही संभाल ले मम्मी को तुम्हारी, हम कहा इधर उधर काहे जाए, फिर परेशानी पड़ती। इससे तो अच्छा कि घर ही में रहे, काहे इधर उधर जाए। अब तुम छोटे छोटे थे, तुमको का पता है, कोई आदमी भर देता, तुम भर के लड़ाई करने के लिए तैयार हो जाते हो। तुम कोई आदमी अब बड़े हो गए हो, कोई आदमी तुम्हारे फूंक डाल दिया, बस तुमने उल्टा सीधा बोलने लगे हो।